नमस्ते साहब। जी जी, नमस्ते नमस्ते। आप कौन? साहब, हमार नाम है मरकरी। मरकरी तो बंद हो चुका है, सीएफएल भी बंद हो चुका है। अब जमाना आ गया है एलईडी का, समझो? इसीलिए मरकरी की आवश्यकता नहीं है। चले जाओ यहाँ से, दूर हो जाओ हमारी नजरों से। अरे, हमार कहे के मतलब साहेब, आपके नया पोस्टिंग है और हम पुराना लाइनमैन है, नाम है मरकरी। अच्छा अच्छा। साहेब, आपके हियाँ आवे में कौनो दिक्कत परेशानी तो नहीं भई? कितना भी मुश्किल आ जाए, कितना भी दिक्कत परेशानी आ जाए, लेकिन हमारे पूर्वजों ने सिखाया है, हंसते रहो। लेकिन साहेब, हर जगह हंसबो अच्छा बात नहीं बा। क्यों? क्या नाम है यार तुम्हारा? सैफल। ओ सैफल जी, एक बात बताओ, क्या हंसने में भी टैक्स लगता है क्या? अरे यार, अपनी जिंदगी है, अपना मुंह है, हंसो खुल के। हा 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 हा। पहली बात तो साहब, हमार नाम सैफल नहीं, मरकरी है, मरकरी, मरकरी प्रसाद। अच्छा अच्छा, तो तुम लोकल हो? नहीं साहब, हम पुरुष हैं। अरे यार, हमारा कहने का मतलब है, तुम इसी एरिया के हो? नहीं साहब, हम अपने पत्नी के हैं। अरे यार, देखो, मैं क्रोध नहीं करता हूँ, हंसने की बात करता हूँ, इसलिए मैं क्रोध नहीं करूँगा। अरे, तुम इसी इलाके के हो? ए साहब, इलाका तो कुत्तन के होत है। अरे यार, इसी जगह के हो, ये पूछ रहा हूँ। नाही साहब, जगह वगह तो यहाँ बहुत कम बा। जौन रहन नहर में चला गा, और रहन जौन नेशनल हाईवे में चला गा, और जौन रहन पावर हाउस में चला गा, और जौन रहन खेल कूद के मैदान में चला गा। बहुत कम जगह बची बा। हाँ रे यार, किरकिरी। मरकरी। हाँ, मरकरी। साहेब, मरकरी। अरे यार, वही जो मरकरी। बस, एक बात बताओ, क्या तुम इसी गांव के रहने वाले हो? नाही साहब, यहाँ गांव में बहुत मनई रहत हैं, हम अकेल नहीं रहे। अरे यार, तुम काहे भेजा खराब कर रहे हो? मैं ये पूछना चाहता हूँ, तुम इसी गांव के निवासी हो? नाही साहब, यहाँ गांव में आदिवासी नहीं हैं, वो तो पहाड़ पे रहते हैं। अरे, मैं ये पूछना चाहता हूँ, तुम्हारा घर कहाँ है? गांव में। गांव कहाँ है? 1 किलोमीटर दूर। गांव का नाम क्या है? वही गांव का नाम है जौने गांव में आप बैठा हैं। अरे यार, तो यही कब से पूछ रहा हूँ कि इसी गांव के रहने वाले हो, हाँ? तो कब से हमको चोखा नियाई कर रहे हो, हाँ? पहला दिन ड्यूटी किया है, हाँ? तुम तो यार भेजा खराब कर रहे हो। पता नहीं कैसा कैसा लाइनमैन दे दिए हो, अभी पता नहीं किससे किससे हमारा मुठभेड़ होने वाला है। अरे साहब, आप जेई हैं, हाँ? कौनो पुलिस वाला नहीं जौन मुठभेड़ होई। अरे वही वही, तुम नक्सलाइटों से बहुत खतरनाक हो यार, आतंकवादी से भी खतरनाक हो। बताओ, आतंकवादी एक बार गोली मारता है, तुम पका पका के मानसिक बीमारी दे के मार डाल रहे हो। बताओ, मानसिक गोली मार रहे हो, हाँ? कब से पूछ रहा हूँ, यहीं के रहने वाले हो, हाँ? पहाड़ा पहाड़ा, गाना बाड़ा पढ़ा रहे हो हमको, हाँ? तो साहब, ई पूछत रहे, हमारे स्वागत में कौनो कमी तो नहीं रह गई? नहीं, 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 तुमने हमारा स्वागत बहुत अच्छी तरह से किया है, बहुत खुश हूँ। देखो, मैं हंस रहा हूँ, हा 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 हा। ए साहब, अबे दशहरा ज्यादा दिन दूर नहीं बाटे, ऐसे जिन हंसा। अरे क्यों? अब ऐसे अगर हंसत रही ना, तो गांव वाले ना, वो दिन दूर नहीं जब दशहरा के दिन आपे के लटका के जलाए देही। अरे यार, तुम क्या बकवास किए जा रहे हो? एक बात बताओ, ये तुम्हारे इस गांव में, हाँ, ये पावर हाउस में आने में वो जो बाग है, उस तरफ से जो सड़क गई है हाईवे पे, उसमें इधर खड्डे क्यों हैं? साहब, का बताई? क्या बताओगे? इस गांव का प्रधान जो है, मुखिया है, वो काम करवाता कि नहीं करवाता? अगर वो नहीं काम करवाता है, तो यहाँ का जो विधायक है, सांसद है, गांव वाले मिलकर उसको संज्ञान दें, कंप्लेन करें, हाँ, पीडब्ल्यूडी के दें, हाँ, जिसके अंडर आता हो उसको करें, हाँ। साहेब, सड़किया तो बन गई रही एकदम चमचमात, एकदम शीशा जैसे। तो? तो का, यह गांव के लोगन के पास चरपहिया तो बा नहीं, दुपहियो बहुत कम बा। तो यहाँ बरे। तो इसका क्या मतलब है? इसके लिए सड़क बनाया नहीं जाएगा? किसी के पास चरपहिया दुपहिया नहीं है तो, हाँ? अरे यार, रात बिरात अंधेरे में साइकिल पैदल से भी जाओ तो भी खड्डे में गिर जाओगे, हाँ? गिर जाओगे, हाथ पैर टूट जाएगा। साहब, गलती हमें केहू के नहीं, गलती हमें बिजली विभाग वालन का है। सड़क से बिजली विभाग का का लेना देना है, हाँ? बताइए, हाँ, किरकिरी लाल जी। साहब, अब बहुत जोर से गुस्सा आवत बा। किरकिरी नहीं, मरकरी लाल। हाँ। अरे यार, तुम्हारा नाम ही ऐसे है, हाँ, कि भूल जाता हूँ। साहब, बादाम खावा करें। देखिए, इतना पगार भी नहीं है, हाँ, कि हम बादाम खाएं। लेकिन सरकारी तरफ से तो बादाम आवत है, जेई होई के। अरे यार, कुछ नहीं आता है, वो रिश्वत से लेते हैं सब लोग, और हम रिश्वत नहीं लेते हैं, समझे कि नहीं? तो साहब, आप ज्यादा दिन यहाँ टिक ना पाओगे। क्यों? अरे, तुम बता रहे थे यार, सड़क और बिजली विभाग का कमी के बारे में। हाँ, उससे क्या लेना देना है? वो कहानी समझाओ हमको। साहेब, बात ऐसे है ना कि हियाँ जौन पुराना जेई रहन, उनके कमी के वजह से सड़क में गाँव वाले खड्डा खोद दिहन। ए, बात समझ में नहीं आई, ऐसा क्यों? बात ऐसे नहीं साहेब, जौन पुराना जेई रहन ना, हाँ, वो का करन, सारा बिजली जौन है विधायक जी के जौन डेयरी है और राइस मिल है, ओहकी घुमा के दे देत रहन, और उधर से बढ़िया मलाई पावत रहन, मोटी रकम। यह वजह से गाँव वाले गुस्साए गए। अच्छा, तो फिर इसमें गांव वाले गुस्साए क्यों? अरे साहब, सीधी सी बात है, सारा बिजली उधर दे देथिन, गांव में बिजली देबे नहीं करतेन। आ गांव वालन के मनइन के तो बिजली ना आवे के वजह से गांव वालन के धान पिसान जौन है झुराई जात बा। धान पिसान? अबे यार किरकिरी लाल, धान तो समझ में आता है, पिसान नहीं समझ में आता है। साहब, आपके कितनी बार समझा दिया, मरकरी लाल नाम है, किरकिरी नहीं। हाँ, किरकिरी ना चढ़ावा, नहीं नौकरी रहे या ना रहे, नौकरी गए तेल ले। हाँ, यहीं लाइन छुआ के निपोर दे भाई। अरे यार, तुम तो बात बात में गुस्सा हो जाते हो। हाँ, क्या नाम बताया? ऐसा है, तुम्हारा नाम भूल जाता हूँ, मैं खाली लाल बोलता हूँ, चलेगा? बिल्कुल साहब, बिल्कुल। हाँ, तो मैं ये पूछ रहा हूँ ना, धान तो समझ में आता है, पिसान नहीं समझ में आता है। अरे वही साहब, चाउर गेहूँ। हाँ। अरे यार, तो ऐसा क्यों कर रहे थे? अरे साहब, गांव वालन के ऐसा बिजली मिलाई, हाँ, जैसे खाना खाए चुके, बनाए खाए चुके, तब ये लाइन दें, हाँ। और जब खाना बनवाए के जौन रहे, लड़कन के पढ़ाई लिखाई के एग्जाम परीक्षा के टाइम रहे, तब लाइन ही ना दें। सारा बिजली उनके राइस मिल, डेयरी फार्म में दें, हाँ, ईंट भट्ठा में दें। लेकिन ईंट भट्ठे पे लाइन से क्या लेना देना? अरे साहब, आप कौन सा दुनिया में जीते हैं, हाँ? अब ईंट भट्ठवा ज्यादा लाइन के उपयोग करत है, सब मशीन बाटे, हाँ, टेक्नोलॉजी बढ़ गया बा। अच्छा, अच्छा, तो? तो का, इनके पास चरपहिया रही, और यही से आवत जात रहन, वही से गुस्सा से रोडवा खोद डान, ये वहीं अटक जाए, गाड़ी छोड़ के आवे, फिर गांव वाले ऐसे हंसई, और का, जैसे ये हंसई। बतावा, गांव में ऐसा लाइट न दें, बतावा ला, 1 घंटा लाइट दें, 1 घंटा में का होई? जेकर मशीन चले, पाइपे में रह जाए और पानी, हाँ, आधा खेते में जाए। 4 घंटा, 5 घंटा अगर साहब पानी दे दें, अगर चल जाए खेते में, लाइन टिकी रहे, हाँ, तो खेती बाड़ी होई, खेती बाड़ी नहीं हो पावत रहन, हाँ, आ इनकर पहुँच रहे विधायक से, नेता से, एकरे वजह से इनका कुछ भवई नहीं भा। बाद में कुछ लोग इनकर जान से मारे के धमकी देहन, तब जाए के यहाँ से हटेन है, हाँ, का किया जाए? ऐसा है, गांव में जो लोग जिम्मेदार हो, उनको यहाँ पे बुला के लाइए, मैं उनसे थोड़ा बातचीत करना चाहता हूँ। ठीक बा साहब। साहब आइ गएन, इनका नाम बनवारी है, यही गांव के सबसे जिम्मेदार आदमी हैं और पढ़ा लिखा। अरे तो पीछे काहे खड़े हैं, आगे आने दीजिए। आए, आगे आइए, आगे आइए। हाँ, गिरधारी लाल जी। पहली बात तो हमार नाम बनवारी है, गिरधारी नहीं। हाँ, नमस्ते साहब। हाँ, हाँ, नमस्कार, नमस्कार। एक बात बताओ, बुलायन काहे? देखिए, मैं हूँ जेई और इस पावर हाउस पे नई पोस्टिंग हुई है। आप लोगों को समस्या का समाधान के लिए आप लोगों को बुलाया गया है। पिछली घटना को मद्देनजर रखते हुए आप लोगों से कुछ बातचीत करना है। और हाँ, पिछले पोस्टिंग पे जो कर्मचारी था, क्या किया, मैं सब जानता हूँ। सब सरकारी कर्मचारी एक्के खपरी के नहवावा होत हैं। क्या? मतलब कि सब वैसे होती। देखिए, ये सब पुरानी बातें हैं। मैं ये कह रहा हूँ, आप लोग जो खड्डा खोदे हैं रोड पे, उसको सही कर दीजिए, गाड़ियाँ आए जाएं, एक्सीडेंट ना होए, दुर्घटना ना होए। हाँ, मैं चाहता हूँ सब सुरक्षित रहें। कैसे सुरक्षित रही साहब? हाँ, जब गांव में बिजुली नहीं आवत, और का, सब चोरी से बेच डावत हिन। हाँ, विधायक के राइस मिल में, विधायक के जौन है डेयरी फार्म में, भट्ठा में। देखिए, मैं सब सुन चुका हूँ, ये लाइनमैन चिरौंजी लाल ने बताया है। अरे साहब, मरकरी लाल। अरे यार, हमसे कोई गलती हो नाम लेने में तो लाल पीला मत हो। पखंडू लाल। अरे क्या नाम है तुम्हारा लाइनमैन? मरकरी लाल। हाँ, तो सुनो लाल, पीला, काला, जो भी हो, आज से गांव में 18 घंटे लाइट रहेगी। साहब, सपना तो नहीं देखत ही? नहीं, नहीं, सपना नहीं, ये सत्य है। और विधायक के? देखिए, मैं नौकरी करता हूँ, मैं जनता का सेवक हूँ, समझो? हाँ, सरकार ने हमें ये पोस्ट दिया है जनता की सेवा के लिए, ना कि किसी मंत्री, विधायक, प्रधान की सेवा करने के लिए, चमचागिरी करने के लिए, समझो? हाँ, उनको तो मैं देख लूंगा। हाँ, अब इस पावर हाउस से जो भी बिजली जाएगी, बिजली की सप्लाई होगी, वो गैर कानूनी तरीके से नहीं होगी, कानूनी तरीके से होगी। पहले किसानों को बिजली दी जाएगी, हाँ, ताकि वो अपना खेती बाड़ी करे। अगर खेती बाड़ी नहीं करेंगे तो क्या खाएंगे? हाँ, जब अन्न उगेगा ही नहीं तो क्या खाएंगे? साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद हो कि आप सोचे तो किसान के बारे में। अरे, हम किसान के ही बेटे हैं। और सुनो सबसे इंटरेस्टिंग बात। का साहब, का साहब, का साहब? का साहब? अरे यार, एक लोग बोल दिए, सब लोग क्यों बोल रहे हो? का है ना साहब, बहुत दिन बाद अच्छा कर्मचारी मिला है। हमारे घर में धन धान्य की कोई कमी नहीं है, बस पब्लिक सर्वेंट बनकर, हाँ, जनता की सेवा करना चाहता हूँ। बचपन से इच्छा थी बस, और कुछ नहीं। हमें नौकरी की चिंता नहीं है, समझो? 10 साल की नौकरी में 18 बार पोस्टिंग हो गया हूँ, इसलिए मैं अपना बैग हमेशा पैक करके रखता हूँ, समझो? हाँ, ये जानता हूँ कि आज नहीं तो कल मेरा जरूर ट्रांसफर हो जाएगा। हाँ, और मैं ट्रांसफर से डरता नहीं। देख लेना, यहाँ भी ज़्यादा दिन नहीं टिकूंगा, क्योंकि वो तुम्हारा जो विधायक है, हाँ, उसके भट्ठे पे, राइस मिल पे, डेयरी फार्म पे और जो जो भी गैर कानूनी तरीके से बिजली की सप्लाई थी, अभी से मैं रोक लगाता हूँ। साहब, भगवान आपके भला करे, आप बहुत अच्छा कर्मचारी हैं। साहेब, आपके अगर कौनो कमी होए और कौनो चीज चाहे, हमरे लगे बा भैंसी के एकदम प्योर दूध, बस। मरकरी लाल, सुबेरे अपने घरे आवत के एक कैना से हमरे खिया दूध ले आवा करा, साहेब दे देवा करा। तो देखिए, आप लोगों को बस प्यार ही चाहिए, बाकी और कुछ नहीं चाहिए। आप लोग ईमानदारी से अपना काम कीजिए और हमको करने दीजिए। हमको कोई रिश्वत नहीं चाहिए, कोई बख्शीश नहीं चाहिए, आपके घर से कोई सामान नहीं चाहिए। हाँ, हमको जो चीज़ चाहिए, मैं खुद चलकर या मरकरी लाल जी से बोलकर मंगा लूँगा पैसे से, ठीक है? अरे वाह साहेब, आपके बहुत बहुत धन्यवाद। काहे? अरे काहे साहेब, आज इतना बार भूले के बाद हमार नाम पहली बार पूरा नाम लिहन। तो आज के बाद किसी भी सरकारी संपत्ति को नुकसान करने से पहले 100 बार सोचो कि वो सरकार की संपत्ति नहीं है, जनता की संपत्ति है। आप लोग जो सामान खरीदते हैं, जो आदान प्रदान करते हैं, क्रय विक्रय करते हैं, उससे जो टैक्स का पैसा जाता है, वो सरकार के पास जाता है, उसी से सरकारी संस्थानों का, सरकारी कार्यों का इस्तेमाल होता है, निर्माण होता है। इसलिए सरकारी संपत्ति को नुकसान करना मतलब अपनी संपत्ति का नुकसान करना होता है। ठीक है, जाइए। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत। जय हिंद, जय भारत।